ये जिज्जी, मिर्चा भरत भरत एकदम जीव कचुआई गए। 5 किलो बूढ़ा लिहे रही, ओका भर भर के साज गए, फिर कौन जरूरत रहा लिए का? भरत भरत ही एकदम हमार हाथ भभाए लाग। न जाने का जाने का करे इतना कुल मिर्चा भरवावत है ना, नहीं तो हमरे रिस लागत है। अरे दखिनाही, तुहे ना पता बाटे, मिर्चवा घर कम ओरात है, कुल बाँटइ में ओरात है। अरे 2 किलो ओन्हे देहे, 2 किलो ओन्हे देहे, 2 किलो ओन्हे देहे, कुल बाँटइ में ओरात है। तीन तीन ठो बिटिया हैं उनके, 2-2 3-3 किलो देहे, तो ओराई ना, तुहे बतावे के थोरो बाटे। तो यही नाते बूढ़ा 5 किलो भरवाइन, ओके बाद फिर लेते आइन। अपना तो एक ठो भरिहे ना, कुल हमरे ही सबन के ऊपर जिम्मेदारी मिर्चा खटाई अचार बनावे का छोड़ दिए थीन। खाए पिए के बदे ना होत है, खाली यही में करत करत जीव उबियाए जात है। अरे बूढ़ा बूढ़ा खाली वही बिटियन के पोसी है, उनके बिटिये खाए ले, बस कौन जरूरी है? ये जिज्जी, इतना मेहनत अपने सबन करत है, और जौन खाए ना मिलते, अब की का किया जाए, यही में से 2 किलो चुरवाए के रख दिया जाए अलग डिब्बा में। हाँ, तब खावा जाए दाली भाते से। और वैसे जौन है बूढ़ा दे दे के खत्म कर दिए थीन, रखा रही तो अपन हिसाब का आराम रही खाए पिए का जिज्जी। हाँ जिज्जी, ये ललका जिज्जी कहत हन, उहे हमहू कहवैया रहेन है। इतना मेहनत करा जात है, आ मुँह तर ना जात है। आ रख ले, कम से कम खाए के तो मिली। आ वैसे ना आए तो यस सही, का करबू जब ना मिली खाए का? हाँ ललका दखिनाही, सही कहत है तुन्ने। अब की जब मिर्चवा साजा जाए ना, तो यही में से एक आध किलो धई लेवा जाए। सही कहत है तुन्ने। भरत हऊ तीनों जनी मरचवा, और परसनिया खान न भर दिहू कि जौन है मिर्चा बीबा निकलबे ना करे, खाली वैसे भर देई। में पैसा लागबो, वैसे ना आए तो जानियो। अब बिया झार दिया खूब अच्छा के, ओके बाद मसाला मरचा भरिया खूब निक के, खूब अच्छा लागे, ताकि हाँ, नहीं तो इतना कुल पैसा कौड़ी लगावे तो ऐसे रच के धई देत है, तोहरे सबन रिस लागत है। जाने कि नाही, जाने कि नाही, अगर तनको बेकार भय ना, तो तोहरे सबके मुँह पे बहाए भी मरचवा। ए बूढ़ा सुना, हमरे सबन जौन बिना बीवा उवा निकाले मरचवा भरित है, तुहे का लागत हमरे सबके अइबे ना करत है, हमरे सबके नैहरे भरिन ना जात है? अब का करे भरवावत है जब ना हमरे सबके भरे अउत है? अच्छा माई लोग, हम मरचवो लाई के देई, पैसवो खर्चा करी, ओकर भर के रख देई, खाली तोहरे सब खा गुटकावा। हाँ मोटको। तोहरे तीनों जनी का करे हऊ, हैं? तोहरे तीनों जनी का करे हऊ? बतावा, अगर अब की मिर्चा खराब भय तो तोहरे तीनों जनी खैर नाय का बताई देत हई। फेंक दिहू, फेंक दिहू हमरे सबन के मुँह पे। निक भराबो ना करते, एको दुई मरचा मिलबो ना करते। कुल ओरायु जात है, सफर चट्ट होई जात है, और निको ना लगते। काने कहाँ कुल मरचवा चला जात है, एको चीखे के ना मिलते, खराबो रहत है, ओरायु जात है। ये घुघुटारो, भतार काटो, तोरे सब ना मिर्चवा खाते तो तब का हो जात है मिर्चवा? तोरे सब ना खाते तो के खात है मिर्चवा? तोरे सब ना खाते, तोरे सबके लड़के बच्चे तो खाए के खत्म करत हैं, तोरे सब खाए के खत्म करत हैं। हमार पेट मुँह कितना भारी बा, हम कितना खाए लेइत है। तोरे सबके लड़के बच्चे खाते हैं, हमरे लड़के बिटिये ना आए के यहाँ खाते हैं, जानो। हमरे सबन खाई त हमरे सबन के लड़कन बच्चन खाथिन। जब ऐसन बात बा तोहार बिटिवे ना खाथिन तो अब ना दई जाई, अब ना दई जाई। देखी त कैसे खत्म होई जात है। अगर ना दई जाए तो 2-2 3-3 साल चले, इतना इतना मरचा भरा जात है। अब की दिए के ना बाय। एक गोरहर को हे हिप्पैयो, ज्यादा हमरे बिटियन के बारे में बोली ना, उन्हें वैसे ना ले जाते, उन्हें पैसा दे दिन, पैसा। अच्छा जा अब यहीं से जा बूढ़ा, यहीं से जा। तोहार बिटिया देथिन पैसा ना, दई दिहु अपने बिटियन का कुल मरचा। हमरे सब भरी ऐसे रात दिन, हमरे सब भरी, तू पैसा ले उनके सब दे, और तू पूरा दैनावा उठाई के जा, अब यहीं से जाऊ, जा हमरे सब भरत है। हाँ, एकदम मूड खराब कई के रख दिए हैं। यही भरे और हाथ भभाए लागत है, यहीं पर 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 किहो रही हैं। हाँ, नहीं तो बुढ़ंची एकदम दिमाग खराब कई दियत है। अच्छे अच्छे मनई के उठाए ले जाथिन भगवान, लेकिन ये बुढ़ंची के पूछतौ ना हइन। हाँ, नहीं तो एकदम जौन है जेरा कचुआई गए बाय, एकदम जैसे ये मिर्चवा बा तीखी करारी, वैसे ही बुढ़िया बा तीखी करारी, एकदम मारे बा जराई के धई दिए बाय। हमरे सबका जराए रहत है, एका भगवान पूछतौ नाइन, भगवती माई एका लूट के लई जाए। का करत है बच्चा लोग? इहे मरचा भरा जात है दादी। ये बच्चा, तब लावा मरचवा हमहू भराई ले, लावा दे भराई ले, तनी जल्दी होई जाई। ये बच्चा लावा दे। अरे नाही दादी, आप का भरई हैं, आप यहीं बैठे, हाथ वाथ एकदम हिलत है, झुलझुलात है, अब झटक वटक के आँख वाँख में मरचा चला जाए तो उहो, आप बैठे यहीं दादी। अजे करे धरे लायक बा, उ करते धरते ना बा, आप का करी हैं दादी, आप बैठे हमनन के लगा खाली बैठे दादी, आवे आप बैठे। ये दादी, बूढ़ा इतना मरचा भरवावत है ना कि भरत भरत एहम जीव कचुआई गबाय। 5 किलो मिर्चा भर के साज के रख उठाबाय, फिर इतना कुल ले आइन, एकदम जियरा उबियाई गबा दादी। ये बच्चा, जब हमरे सब तोहरे सबके नाही रहेन है, तो ऐसे हमरहू बूढ़ा लाई के रख दियत रही ना, हमरहू देवराना जेठाना रही, एकदम जियरा उबियाई जात रहा, तो ऐसे ना भरा जात रहा। जीव कचुआए जात है बच्चा, हमहू जानित है। तो जौन है, ऐसे हमरे सबन काव करी, एक गाना में गावे, एक गाना में गावे, एक गाना में गावे, ऐसे ऐसे मिर्चा भर उठे, पता ना चले, तनी मनोरंजन होई जाए बच्चा। ऐसे तोहरहू सबका करे के चाही। अब भाई एक एक गौनही गावा, अब भाई देखा खतम होई जाए, जाने ना मिली। हाँ जिज्जी, दादी सही कहत हईन। अब्बे जौन है गाना वाना गाए जाए तो अब्बे जो मनसाइन रहे, तो तनी गौतियो ना बड़की जिज्जी एको गाना। हाँ दुलहिन, तनी गौतियो एको गाना, हमहू जौन है जीव उबियाई गवा बैठे बैठे, तनी हमरो जियरा मनसाइन होत है। ठीक है दादी, तब जौन है आप सुने, अब गाइत है हमहू, हमरो सबका मनोरंजन रही, आपो का मनोरंजन होई। बउराहू सजनवा हमका मिलिन, बउराहू बलमुआ हमका मिलिन, बउराहू सजनवा हमका मिलिन, बउराहू बलमुआ हमका मिलिन। बउराहू बलमुआ हमका मिलिन, बउराहू सजनवा हमका मिलिन। बिना गुन के बलमुआ हमका मिले, बिना गुन के बलमुआ हमका मिले। खुरपी आ हँसिया घर में पड़ा, खुरपी आ हँसिया घर में पड़ा, चाकू लइके निरावे चले, बउराहू बलमुआ हमका मिले। खुरपा हँसिया घर में धरा है, खुरपा हँसिया घर में धरा है। चाकू लइके निरावे चले, बिना गुन के बलम हमका मिले है, बिना गुन के बलम हमका मिले है। बउराहू बलमुआ हमका मिले हैं, बउराहू बलमुआ हमका मिले हैं। चना और चाउर हमरे घरे मा, चना और चाउर हमरे घरे मा, सरसों भुजावे चले हैं, बउरावा बलमुआ हमका मिले हैं, बिना गुन के सजनवा हमका मिले हैं। चना और चाउर हमरे घरे में, चना और चाउर हमरे घरे में, बलम सरसों लइके भुजावे चले हैं, बलम सरसों लइके भुजावे चले हैं, बिना गुन के बलम हमका मिले हैं। बउराऊ बलमुआ हमका मिले हैं, बउराऊ बलमुआ हमका मिले हैं। लइका ओ बिटिया हमरे घरे में, लइका ओ बिटिया हमरे घरे में, बलम कुकुरे के पिल्ला।